का? बबुओ कबो चुम्मा देहे रहू? अभी ना देहेन तो ऐसा कहीं ना आइ गयो। हाँ। यार, कितना टाइम होई। ये दीदी, दीदी, 8 बज गवा यार, तू तो गजब कइ देहे हऊ। अरे मम्मा, इतना लेट होइ गया। हटा भाई। तो टंगरी में टंगरी डाल सोए रात ना कहबू जौन हो गई उठ जाई पहले। अब के टंगरी में टंगरी डाले बा? रात भर सोवइ ना देते, कहूँ हाथ फेंकी, कहूँ लात फेंकी, कहूँ चढ़ जाई ऊपर। अबे अम्मा, चार बात ना सुनउबो करी। तो हमें का सुने, कह दे तू रात भर में सोवइ ना दे तू। हम सोवे दिए रहे, पंखा चलते ही नहीं रहा, मच्छर रात भर काटे से जवन हो गई। हटा भाई, जाई पहले नहाई के आई हम। अम्मा चली ना आइले, ए हमार मोबाइल लिया। जा मोबाइल ये हेरा पर। अरे यार, इतना टाइम हो गया। अम्मा बहन सुनी तो और चिल्लाई। ए बहुरू चला जात हन पीछे का, आगे ना रहबते तोसे। ए दीदी। यार, बहुत घाम हो गया बाबा। आवा देखी अम्मा कहाँ हैं। चलो देखी। हे दीदी, अम्मा ना आए देखात हन, कहूँ गई हैं का हो? गई होई मटर ओटर उपारे यार। नाहीं तो रहतिन, हम ही सब उपार फेंक देतिन। देखा कहाँ हैं, चाय पानी चली बने के दे उन्हों के। अब तोहरे आदत खराब है, तू इतनी देर तक ना सोई, तू मऊ ना सोई, तब भाई तोरे वजह से मऊ सुना। सही कहा था, जब बात सुने के टाइम आवत ना, तो हमरे वजह से हो जात है। रात भर आज उसना हम तो अलगे बिस्तर पे सोऊ, रात भर टांग फेंकी ही। जब हमरे नींदे ना आवत तोहरे बिन त। बताओ समझे हो अपन। आओ देखा अम्मा कहाँ हईन? भतार हमार हो तोहरे लगे सोवे। अइसन कर हम चाय बनवत है, जा अम्मा घेर के लेके आवा। ठीक बा, जात है। एक तो तोसे हम ऐसने छुप छुप के बतलाई थी, अब तू सोचत हा कि का कहती, तोरे बिना देखत है इतना जंगल में घुस के तोसे बतियात है। हाँ तो का करी? हाँ, जानत है ना बिटिया पतोह वाली, ओकरे बावजूद भी फोन मार टनटनावत रहे, नहा धोई ली, तैयार हुई जाए तो तोका फोन करीत ना। हाँ तो, हाँ, तोका सोचे के चाही कि हमसे बतियाइए तो हइये। तू बार बार काहे ओकर नदी गाड़क नमो ले लेत है? हमका ओकर नमो सुने के बाद बहुत जलन होत है। हमका तोसे ना बतियाए के बा, तू समझता ना है कोनो चीज, हाँ? रहा दे, ज्यादा हमसे ज्यादा चुचला जिन, ठीक है? का करी अब, मूड तो खराब कर दे, सोचे तोरे बिना तैयार होके आउबे, खूब अच्छे से बतलाबे, आधा मूड पूरा खराब कर दे, हाँ? हाँ, चल, अब ज्यादा हमका वो मक्खन जिन लगावा, ठीक है? हाँ, तो का करी अब? हाँ, तोका सौ बार बताई कि उनके बारे में हमसे कोनो बात वात ना करा करा, हमका नहीं अच्छा लाग। वो करीबा देखे ला हो तो तोसे हम बात करी, बतावा। लहसुन दांत लइके, मतलब उनके तू बार बार नाम लेत है, हाँ? हाँ, अगर उन हमका इतना होते, तो हम तोसे थोड़ी बतलाई, तोका थोड़ी इतना मया आई। तू समझा कर ना, बुढ़ाई टाइम में तो तोसे हम बतलाते, प्यार करते, ओकरे बावजूद भी तू हमरे ऊपर उंगली उठावत रहत है। तो का करी फिर? हाँ, हमहू जानत है ना, बिटिया पतोह वाली यही सब कान पारे रहत ही। हाँ, देखत रहत ही कि अम्मा कहाँ जात ही हैं। ओकरे बावजूद भी हम तोसे छुप छुप के देखत है जंगल में, हाँ, अगली बगली इतना सब जंगल है, घुस के आए, बिना चप्पल ही के आए ही वो। हाँ, ओकरे सुना करा ना, समझा करा, तोसे इतना मया आई थी, तोका हर चीज देखा, गिफ्ट उफ्ट देहे रहे ना, तोसे तनिको प्यार से बात कैली तो तू दे और ले पे आई जात है। हाँ, अबहीं जानत है कि हम कहाँ देखा था घुसरी, अबहीं केहू आ जाए हमरे बगली, तो ओकर चुम्मे लाग रहा 24 घंटा, बस घुसरी रही तोरे लगे। तई सुना करा, समझा करा, बताए ही ना तोका हर चीज, ओकरे बाद भी चुम्मा दे दे, चुम्मा दे दे, बड़ा चुम्मा वाला भा। एक चूर प्यार से बतलाए ले तो चुम्मा मांगे लगी है, और कोनो काम ना रहते। चला, ज्यादा हमका लाड जिन दिखावा, बहुत देख लेता है लाड, ठीक है? चला ठीक है, रुक जा बहिन, तई देख ली केहू आवत तो ना है, तोका देत ही, ऐसे लाइनिया बना रहा, ठीक है? रुका देत ही तोका ना, तई देख ली केहू आवत तो नहीं है, नहीं पता लग हम तोका ही लगी रही और देत रही, आ केहू आके देखे हमका, देखात तो नहीं है केहू। हाँ, लेबा? ए छोटका। हाँ। अरे यार, अम्मा लागत गइन गाँव में। का भा? सतकौ देखिया, कतौ देखानी नहीं, हमें लागत हो तो निसर गइन गाँव में। गई होई अपने सखी सहेली से बात करे, सुना पहिले। हाँ। दूर गोरू बान्हा हन, हौदा नाचत हन, कुकुरियन के कोर पानी डलाए। तब का करी? जा पूरा लेके आओ, चलो बाल जाए। पूरा लेके आओ, चला पहले बांध के उठाबू तब लेके आई। भाई ढेर के गाजब हमसे उठे उठे ना हो। तोसे तीन चार आटा पूरा ना उठत बा। तो उठाए देना, कई मिनट लागे? हमेशा हमरे दादा रेसी लगी रहा। 5 मिनट लागे, आवा। आओ यार, जल्दी करा। चला आवत ही। सोए खोए तब, खाए पिए खोए तब, कहूँ भी जाए खो, बिना हमरे न खा सकी। आज उसन का खटिया अलग कर देब, रात भर हमरे ऊपर चढ़ी रहतीन। आवत ही। बुढ़ाई रही है, गाँव घूमत है, इनके समझ में आवे क्या है? अरे घूमी ही ने, जैसे हमें दुनिया ने छुट्टा छोड़ दे हैं, नैहर ने चौड़रा मारत ही मूड़ खोल खोल। रहतू ना दूसरे घरे, गाँव देश के देख ला, दुनिया भर के पतो, इतना इतना घूघूट काढ़ के चलत है, इतना तक नाय देखात है। वैसे बढ़िया बनाई है, जौन इतनी लेट सोई के उठे ना होतिन तो बतउबो कर दिन अच्छे से। आवा। बताइए तो ये। चला बांध के उठावा। चला, हम ना बान्हब, तू बान्हे। तू बान्ह, उतार ला कुल पुअरवा। हाँ, खूब उतार। चुम्मा चुम्मा मांगत रहे ना, आज तोका खूब चुम्मा चुम्मा देते हैं। और जी भर ले है जितना तोका चुम्मा के जरूरत होए। हाँ, और चाही चुम्मा? मुआ। हाँ, अब जी कहे कि मार चुम्मा, चुम्मा। सरिया धोए दिन बूढ़ा, तू तो कहूँ गाँव में गई है। और? अरे छोटका, ठीक है, तो हमें अब अच्छा लागत है तोका चुम्मा? हाँ? और कितना चाहिए? सोचत है मोबाइलिया में तोका घुस के आज चुम्मा दे दी। तोका जब देखा तब चुम्मा चुम्मा लाग रहा, आज हम तोका एकदम भरपूर चुम्मा देते हैं। का अम्मा? अरे कुछ नहीं। अम्मा तो का करत रहुई है? दांत खोदत रहे हैं। अच्छा, दांत खोदत हईन हो दीदी। वाह अम्मा वाह, गजब, गजब। बताई। बुढ़ाई में रिकॉर्ड तोड़ दे हो तू। तू सने सोवत रहो ना। ए छोटकी। अरे तू सने सोवत रहो, गुड़ खा ले रहे, वो फंस गया था तो। चलो ठीक, वो गुड़ खा ले रहे, वीडियो कॉल पे के रहा? अरे वीडियो कॉल नहीं, वो एक ही ट्रेंडिंग में वीडियो चलत रही, वही हम देखत रहे। चुम्मा दे दे। अरे हमें देत रहा, हम नहीं देत रहे अम्मा हो, हमें से चाल जिन पढ़ावा तू, जितना पानी में खेलता हो। ए छोटकी, अम्मा कहीं जितना चाहो उतना ले लिया। अरे हम मतलब वो का कहत रहे, मतलब देखो मन कितना देत रहन, वीडियो वीडियो चलत रही, तू हम सोचत रहे चल हमार बतिया सुना। हाँ। बाबू के रहे पे इतना नाई सजतू तू, लिपस्टिक जवन बड़की बिंदी, सिंदूर बाड़ी के। अरे मंगलसूत्र। ये सब धरा धरा पुरान हो जात रहा, तो आज हम कहे नहाए ही लावा, आज तैयार हो जाए, रोज पड़ रहे तो रहत रहा है। छोटका, ऐसन करा, ओइसे अम्मा बुढ़ाई गइन, ई मंगलसूत्र तू लेके पहिन ला। नाही पागल है का? एका ऐसन बनवाए रहे, तोरे बुढ़ऊ बनवाए रहे ना, हम सोचे आज मतलब पहिन ली, मन के पहिन ले, पहिन के हम सोचे जाए आज गाँव भर में दिखाए आई। इनकर मैटर ठीक नाही लागत बे, बुढ़ाई दइया बतावा दूसरे तो बाबू के तो हमने बियाहवा कर लो, अगर दूसर बियाह करोगे बताओ, बाबू से बतियाई हम। नाही, तू सुनत नाही है, समझत नाही है, उ बताई उनके फलाने जोन दुल्हनिया है। रहा दे हमें जाओ चौवा बढ़ावे के। सुना, हम तो समझदार ना है, ये समझदार हैं। बेटवा ही देखी कैसे बतियात रहू। कहाँ बतलात रह, देख तू नाही। त लोग बतावा। लोकवा, भाई भूल गया, हमरे दिमाग से भाई उतर गया। हाँ, भुलाई गई, बतावा। भाई, ई जोन बड़कई मोबाइलिया है, कहते हम कम चलाए पाई थी, तो ई हमसे दबाते नहीं है, तो हम सोचे एका कैसे करी, तो वह तोसी भाई सोची चल छोटका से पूछ ले भाई। माने परे अम्मा के बड़ा दिमाग बा हो। का दिमाग हो? अब बताई ना भाई, हमका आवत नहीं रहा, हम सोची चल अब तोही सबसे पूछ लेबे। एमे पता नहीं का सुबेरे चलते नहीं रहा, वो मोबाइल लेके जाते फलाने के दुल्हनिया के दिखावे। यहाँ पूरा गड़वा। अरे नहीं, गुड़ा लेहे रहे ना, खाए रहे, पता तो ही फंस गया रहा। बेटा, वो हम फोन पे थोड़े का लगा बा। आज छोड़ दे, एक आध दिन देखा था। कई दिन से चलत अम्मा तोहार? ऐसा कुछ नाही है, तोका बताओ तो वही हुए खाए रहे, फंस गया रहा। बाबू के संगे बाहरे रहत रहत ना, हमें न्याय लागत कि तू वहाँ साफ सुथरी बची हो। अब तो सबका का बताई, अब तो सबके दिमाग में जौन चीज बैठ गया है, वो काम कैसे निकाली बतावा? बाबू को वो चुम्मा दे रहू। अब बिना देहन तो ऐसा कहीं ना आई गयो। हाँ, तब दूसरे लतिया ना हो। अरे नाही बताओ तो अब वीडियो देखत रहे। बाबू के लगे, वैसे ए, अम्मा ना, बाबू बहुत ठीक है, हाँ। जौन करत हो गलत करत हो तू। का करते बहिनी, बतावत तो वही कि में वो हम गुड़ खाए रहे, वही कुछ हम सब कहब ना अम्मा, इतना ही कहब, समझदार हो जा, बेटवा बिटिया बड़ा हो के हम सब पतोह भई। अरे नाही बताई, हमें से तो पढ़ावा तई हो दीदी, चला, इनके बात में जी ना आवे। अरे सुन पतोहिया सुन। पतोहिया।